देखे हो भैया बाबू, आलू, मटर और शिमला मिर्चा सब्जी बनाएन है। धनिया के पाती वाती काट वाट के डार दिएन, खूब मस्त के। अब प्याज ऊपर से काट के धरबे करेन, देखबे करत हो। पियजिया ऐसे काट के धरेन है ना कि अब्बे रोटिया सब्जिया के साथ खाओ तो बहुत नीक लागत है। हई रोटी, रोटी देखो कितना फूला फूला बनाएन है, कितना सुन्नर सुन्नर। ई रोटी में अब्बे पोतब घी। ई घिया जौन बा, सुच्चा घी हो भैया बाबू, जनते हो नाई, खाए बैठी थेन त केहू ना केहू पहुँचा रहत है। अही नाते आज अस्तिला बैठन, हमार बुढ़िया नाई ही, नैहरे गए बाट। और हम एकदम राज काज से अपन खाई, मौज करी, मस्ती करी। हाँ, ना रहत हिन तो कच्चाहिन मचाए रहत हिन। केहू बाटे नाई ना, तब्बे निकारेन है, नाई त हम निकारी तुकारी त ना। अभी नहीं एक डिब्बा चोराई के धरे है ना, ओका कहू के देवे नहीं। बड़की जिज्जी। भतार काटिन पहुँचिन, पहुँच गइन बड़के जज्जे बाके जज्जे करत। इन्होंने हमें और ना जिए दी है सकून से भैया बाबू, जब बुढ़िया नाई रहत तो हमसे ना छुट्टी मिलत कच्चाहिन से। का हुआ? आओ बैठा। हाँ, तोहरे लोग यही टाइम सोझे रहत हो, खाए पिए के टाइम आवे के। जब खाए पिए के टाइम होई तब बस चल दिए वहाँ से। हाँ, कि चली जिज्जी कुछ खाते पियत होई हैं। हे जिज्जी, हमरे लोग का खाना नाई खाए ना का? कि जौन आए ना तहार खाया दिया खाए। लागत तो वैसा है रे दखिनाही, जैसा लागत हमरे लोग कुछ खाबे नाई करे ना खाना पानी। या नहीं, एक ठो देखे हैं यहाँ आँखी कुल चीज, हमरे लोग तो कुछ देखबे नहीं करेन। नहीं बहिनी, ऐसन बात नहीं बा, आओ बैठा, आओ, आओ खाई लियो, मना कहे तो। लालच तो लागत है देख के। का कहा थी, खाबू का खाना? थोड़ा बहुत चीख लेवा का, कवार बाबू, हम अपने ही भरे के बनाए ना, सबके भर के नाई। हम कहन अकेला हन का ढेर कुले बनाई, इतना खाई ले जितना बनाई। जिज्जी, खानवा नाई खाबे, रोटिया सब्जिया रहाई देव, बाकी का बाकी रे दखिनाही, बोल जौन बात है। उहे घिया दई देव थोड़ा सा, कौनो चीज निकाल के कटोरा वटोरा में है, हम घरा जाई के खाई लेबा जिज्जी। हमरो उहे मना कहा था कि घिया दई देते, खाना वाना तो बनैबे करेन हमरे लोग कि नाई दखिनाही। हाँ, उहे दई देव घिया जिज्जी, थोड़ा थोड़ा निकाल के जाई हमरे लोग खाई ली, तार बूढ़ा नाई ही ना आज। हाँ जिज्जी, बूढ़ा तहार रहती तो ऐसा नहीं कौनो चीज नसीब होत, इतना बेकार ही तहार बूढ़ा। है कि नहीं? जब कहे कही, आज के बाद हमरे बूढ़ा कुछ कहियो ना, जाने कि नहीं? नहीं तो, आई ना का जानिस कहाँ से हमरे बूढ़ा का है, पहले आपन बूढ़ा के देखा, बड़ी नीकी तहार बूढ़ा। हाँ, बड़ी नीकिन, हम जानी तो नहीं कितना नीकिन तहार बूढ़ा। अरे जिज्जी, तू तो बुरा मान जात हो। कहाँ कही थन कि मने तार बूढ़ा असिन वसहिन। यह कही थन कि नाई देती, कौनो चीजिया रहत है, दई दियो तू ही, नहीं तो तू घी खरती नु करत ही, राय दे। ना दियो, बहुत भाव खात हो, हाँ, नहीं तो जैसे लागत है जान परत हमरे कहियो घिया नाई हुई। हाँ, हमरो जाइत हमहू मंगाई लेबे एक डिब्बा घी, रोज रोज खाबे। तोरे भरोसे नाई रहब। जा तू मंगाई लेते तब ठीक रहत, भतार काटो। तो का करे चली आए हुआ मांगे, हम कहे रहन का चली जाओ मांगे, नाई दिया बजाओ। तारे लोग खाना खाए दुश्वार करे रहत हो। चल रे दखिनाही घरे चली, मोटकी भैंसी आई से सुनावा करिए का चीज मांगी आई हुआ है तो जानू कि नहीं, चल भाग चल। हाँ जिज्जी सही कही हो, चलो। जाए थे, चाहे दियो चाहे ना। जा, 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 जल्दी करो, हमार खाली हुए घर। पहुँची रहा थी, हाँ। यहाँ मुँह में से पानी चुए लाग, कब बस बैठे बैठे। खाए ले अब चली थे। भैया बाबू, अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। हाँ, आप लोग हमें सपोर्ट करब बंद कर दिए हैं बिल्कुल।